सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, भसुर पिए दारू, काहे कोरा में समा जा, राजा घर आजा, हो देवरो मारल चाहे माजा, राजा घर आजा। कब से मैं तैयार होके खड़ी हूँ, अभी हमारी सास लौट के आई नहीं। हमें थोड़ा बाजार भी जाना है, मार्केट भी जाना है। 1 घंटा हो गया मेरी सास को गए, अभी नहीं आई है। अब रेडी होके मैं खड़ी हूँ, कब से इंतजार कर रही हूँ, आई नहीं। अभी अपने मन से चली जाऊंगी तो हमारी सास बोलेगी, हमारी बहू अपने मन की हो गई, पूछती नहीं है कुछ। हाय रे मोरी मइया, तू कहाँ बन ठन के जात यहाँ दादा? तोहरे शरम वरम लागत है कि ना, यही मेर कपड़ा पहिने? ई कुल शरीर तोहार देखात है, एका देखत यहाँ? बन ठन के मार मैडम बनी निकली यहाँ, तोहरे लाज शरम नाय ना? बतावा बहिनी हरो, तू ही बतावा, यस कपड़ा घर के पतोहू के ऊपर अच्छा लागत है, हैं? कि पूरी शरीर देखाए? हे मम्मी जी, क्यों इतना आप चिल्ला रही हो फालतू का? इतनी देर से मैं तैयार होके खड़ी हूँ कि मम्मी जी आ जाए, मैं पूछ लूँ तभी मार्केट जाऊँ। उल्टा आके हम ही को चिल्लाने लगी। बताओ किसकी गलती है, बगैर पूछे मैं गई मार्केट? हे शहर के पतोहू, अरे भल किहू नाई गयू, भल किहू। कम से कम इतनी तो हमरे इज्जतिया क सोच लिहू, बिना पूछे गयू नाय। आई हो मोरी मइया, आज ये चली गई होती बहिनी, तो हमार का होतै बहिनी? यह मनई कहत बहिनी, ये मोटका क पतुआ हुए। अरे मम्मी जी, ऐसा क्यों बोल रही हैं आप? हम में कोई खराबी है कि मैं सुंदर नहीं हूँ? अरे तू बड़ी सुंदर यहाँ हो पतोहू, लेकिन ई जौन मच्छरदनिया पहिन ले है, पूरी देहिया तोहार देखाती है, ई हमें तनको ना अच्छा लागत है। अब्बे बजरिया जाबू तू, मार्केटिया जाबू, हुआँ तो मनई केहू ना चीन्हत मार्केटिया मा। अरे बजरिया कुल मनई चीन्हत है। हर किसिम क मनई आवत है बजारी मा, नीकव आवत है, बेकारव आवत है। जौन छिनरवा हैं, अरे तुही के घुइर घुइर देखिहैं, जौन मच्छरदानी लपेट के जाती है तू, पूरी देह देखावत। जात ही बजार, मैडम बनी जाती है मार्केट बजार ये, भतार काटव। देखत या बहिनी, हमरे पतोहू क हाल। का बताई बहिनी हम, हमरे पतोहिया के भसवा थोड़ा कम समझ मा आवत हमरे, जौन इंग्लिश छाँटत हैं, हम ठहरेन गाँव के। अरे बहिनी, इतना तो समझबे भएन हम। अरे बहिनी, कहती हैं कि हम्मा कौनो खराबी है कि हम सुंदरी उंदरी नाय ना। आई हो मोरी मइया, ई का देखत ही दादा हम? देखत यहाँ बहिनी, ललकी आइ गए। अरे बहिनी, अब पूरे गाँव एको घर बाकी ना रहे। अरे बहिनी, ई ललकी कुल बताए आई पूरे गाँव मा कि बड़की जिज्जी जौन सहरवा से पतोहिया लाई हैं आपन, यस कपड़ा पहिनत है, पूरी देह देखात है। आई हो मोरी मइया, अरे बहिनी हरो, अब ई ललकी सबसे जाए पूरे गाँव बताए दे। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे का आए हो ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, ई कवन कपड़ा तोहार पतोहिया पहिन लेहे बाय? अरे बड़की जिज्जी, हमा तो कुल पूरी देहिये देखाती है तोरे पतोहिया के। देखती है बहिनी हरो, जले पे नमक छिड़के आइ गए है। देखा जिज्जी, अपने अखिए से देख लिया अपने पतोहिया का। अरे ललका बहिनी, इनका हम आधा घंटा से देखत ही। अब तू आइन गए है, तू देख लिया नीके। पूरी देह देखाती है इनका, बतावा, दुलहिन मुलहिन यही है भाई, 4 दिन इनका बियाह भए भवा। देखत यह ललका बहिनी, इनके लाज शरम नाय न भतार काटव के। अबहीं हम आवत ही, रास्ता मा 10-15 मेहरारू कहीं हमसे गाँव के कि अब्बे बड़की जिज्जी आवत ही, तोहार पतोहिया देखे। अरे बहिनी, देखत यह इनके, इनका के काव देखे, अपने देखाए दिही। ओस मनई इनके मुँहे देखत, यस मच्छरदानी पहिन ले हैं भतार काटव, पूरी देह देखे इनके भतार काटव के, यस इनके अकिल नाय ना। यस हमार जीव जरि गा है घरे से, यह मन कहत कहूँ चली जाई, ना आँखी से देखब न बोलब। कोई के सुनिहा दी है, न बन रहे न बांसुरी बाजे। अरे मम्मी जी, क्यों इतना गुस्सा हो रही हैं आप? ये मॉडल साड़ी है, मॉडल साड़ी है, तुम नहीं जानोगी मम्मी जी। तुम क्या जानो मम्मी जी, गाँव की रहने वाली हो ना, इसलिए फैशन के बारे में तुम नहीं जानती हो, इसीलिए राई से पहाड़ बना दी तुम। छोटी सी बात के लिए धरती से उठाई आसमान पे पहुंचा दी। अरे इसको मैं बात भी नहीं मानती, फैशन है, आजकल का मॉडल जमाना है। आई हो मोरे बपई, अरे बड़की जिज्जी, तोहार पतोहिया देहिये नाय देखावत है, मुँहौ चलत है कैंची अस कतर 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 कतर। अरे ललका बहिनी चुप रहा तू, जले पे नमक छिड़कत हू बार बार। अरे सासू माँ, ये बातें हमें समझ में नहीं आ रही हैं कि जले पे नमक वमक छिड़कना वगैरह वगैरह। लेकिन ललका चाची आपको सिखाने में कोई कसर नहीं छोड़ रही हैं। अरे होय देखा बड़की जिज्जी, होय देखा। तोहार पतोहिया बड़की जिज्जी कहत है कि हम तुमका सिखावत ही। देखत यह बहिनी हरो, हम बड़की जिज्जी कुछ कहबो ना भएन, तभो ये कहत है बहिनी कि हमरे सास का सिखावत यह। जौन बड़की जिज्जी बहिनी कहीं उहे हाँ मा हाँ मिलाएन हम। के कपड़वा देखत यह बहिनी, कुल देह इनके देखात है, और कहबो करबे त कौनो गलती ना करत ही हम। अरे जिंकू क माई, काहे का पतोहिया के तू मार बिगड़ गयू? अरे जिंकू क पापा, ओकरे वरिया देखा ना तू, छी, छी, छी। यस कपड़ा पहिने बाय जिंकू क पापा, काव बताई तुहसे हम। अरे कुल देहिया ओके देखात है, पूरी देहिया। जवन पतोह बियाह के लाए देहा हमरे जिंकुआ के ताए, कि हम काव बताई तुहसे, गरिये दिए के मन कहत है तुहका। अरे हम जाने होइत, हमरी ताए यस पतोह ढूंढे यहाँ, तो हम बिल्कुल अपने जिंकुआ के हम बियाह करित ना एकने साथे। अरे जिंकू क माई, कवन खराबी है बतावा? मॉडल क जमाना है, शहर क पतोह है, फैशन तो करबे करे। आई हो मोरी मैया, शहरी पतोहिया क पक्ष लियत है तू? अरे पक्ष ना लियत ही, बम्बई में शुरुए से रही बा आपन पतोहिया, त जनतिन रही हू कि हमार पतोहिया बम्बई वाली है। अरे शहर में ऐसा त कपड़ा चलत है, हुआँ सब पहिनत है, पहिने दिया। हे जिंकू के पापा, अब चुप रहे, बताई दियत ही। फैशन आए, फैशन आए, बहुत बढ़ावा दियत ह पतोहिया का। आज कल मच्छरदानी वाली साड़ी पहिने हैं, लाई के दे दिया इनका लोअर टी शर्ट, ओहू को पहिने, गाँव में देखावे। वही से कहत ही जिंकू के पापा, मॉडल वाली पतोह लाए है, खूब फैशन करावा, ठीक है? अरे मम्मी जी, क्यों बात को बढ़ा रही हैं आप? ससुर जी फैशन को जानते हैं, आप जानती नहीं हैं। जब जान जाएंगी तब गुस्सा नहीं होंगी। हम आपको मम्मी जी सब सिखा देंगे। हे शहरी पतोह, तू चुप्पे रहू, नवई बोलू तब है ठीक है। हमरे और जिंकू के पापा के बीचे मा शरम ओरम तो है ना, कतन्नी यस कतर कतर जबान तो है, चलती है बस। और ससुर के आगे यस कपड़ा जौन पहिन के खड़ी है मैडम बनी, तोरे शरम तो है ना? तने मुँह तो है बराबर चलत है कि ससुर जी फैशन जानते हैं। आई हो मोरे मैया, अरे बड़की जिज्जी, जब बड़े जने कहत हैं तो पहिने दिया अपने पतोहिया के जैसे पहिनत हुए। ललका बहिनी, इनका नवई बढ़ावा तब है सही है। और तू अपने बेटौना के बियाहवा कियो, अपने पतोहिया के लायो तो दे दिहु ये मच्छरदानी वाली साड़ी। देखब केतना पहिनावत हो, जौन इनका तू बढ़ावत यहाँ। आई हो मोरे मैया, अब का बताई बड़की जिज्जी, हम शहर से अपने बेटौना के बियाहवे न करबे। अरे हाँ, देख लिहु ना, बड़की जिज्जी के पेट भर गया शहर के पतोह लाए के, तो का लौबू तू शहर के पतोह? वही दिन घसिया के गई रही हमरे सथवा, तो का कहत रही हो कि बड़की जिज्जी तोहर पतोहिया बहुत सुंदर है बड़की जिज्जी, हमहू अपने बेटौना के बियाह शहर से करबे, शहरी पतोह लाउब। का भवा? बदल गई तुरंत, हतार काटो ललका। अरे बड़की जिज्जी जिन बोला, बड़की जिज्जी जिन बोला। अरे भल केहन इनका देख लेन तोहरे पतोहिया के बड़की जिज्जी। अब ई सब देख के बड़की जिज्जी, अब बतावा, हम अपने बेटवा के बियाह करबे शहर से? ऐसे हम पागल थोड़ा ही। देखत यह बहिनी, दुई दिन पहिले ही ललकी भतार काटी कहत रही कि हमहू अपने बेटौना के बियाहवा शहर से करबे। हमरे पतोहू के देख लिस, तब कहत यह हम शहर से बियाहवे न करबे। अरे भल न करा हो ललका बहिनी, भल न करा। जैसे हमार पेटवा भर जात है, नहीं वैसे तोहरो पेटवा भर जाए। और ललका चाची, तुम फालतू का हमारे सास को और चढ़ाओ ना, नहीं हमारी सास और हमारे ऊपर भड़केगी, चार बातें सुनाएगी। तुम चली जाओ यहाँ से अपने घर। हे शहरी पतोह, चुप्पे में रहियो, चाहे ललकी रहे या जाए। अरे जिंकू के माई, काहे बात का बढ़ावत या तू फालतू के? ई बतावा जिंकू के पापा, हम फालतू बात का बढ़ावत हई, फालतू बोलत हई? और कुल इनका देह देखाती है, ओकरी ताई हम बोली ना, ललकी के ऐसे हड़कावती हैं, काहे हड़कावती हैं? अरे जाए दे तू जिंकू के माई, तू तो गजब ही है। अरे बहिनी, काव बताई हम, वही घरे सब हम चली आइन, केहू से बतौबो नाई भैन, मारे गुस्सा के। हमरे जिंकुआ के पापा वही पतोहिया के पक्ष लियत रहे बहिनी बार बार। बतावा, हमरे पक्ष में बोलते नाई रहे एको दाएं, काव करी, वही घरे चली ना आई हम। अरे यार, कहाँ चली जात यहाँ तुम गुस्साए के? इतना चोर तू हमरे ऊपर गुस्साई गया, हाँ? हे जिंकू के पापा, अब बोले ना चुप्पे तू। बतावा, वो पतोह के सामने हमारे पक्ष एको दाएं लेहा नाई तू। हियाँ आवा है, बतावा, तहाँ गुस्सा की चली जाती है, हाँ? अरे यार, छोड़ा बात, जाए दिया। बतावा, तू चली जाबू त हम तोहरे बिना रह पउबे? चाही रहा, चाही जाए को घर परा, का करी हम? आई हो मोरी मैया रे, बड़की जिज्जी, तू कहाँ चली जाती है बड़की जिज्जी, मार गठरी वठरी ले है। एतना गुस्सा आई गई बड़की जिज्जी, हाँ? बड़े जने के ऊपर, अपने पतोहिया के ऊपर, तू गठरी वठरी लइके बहिरी आइली हो। अरे जिन बोला दखिनहा बहिनी, जिन बोला। वही घरे से एकदम हमार जीव एकदम से उबिगा बाय दखिनहा बहिनी, न हमसे कुछ कहत बनत है, न बोलत बनत है। सब नहीं जिंकू के पापा सब करावत हैं। बड़े जने बोल देहे बड़की जिज्जी, तो बताए बताए ना, अपन गठरी वठरी बांधू, घरे से बहिरी आइली हो। जाए दिया बड़की जिज्जी, बड़े जने तो कहे हैं। चल अब लौट चला बड़की जिज्जी घर का। अरे जिन बोला हो ललका बहिनी, जिन बोला। अब घरे हम लौट के जाब ना। अब जाए दहिजरऊ, वही पतुआ के लइ लिए, वही बेटवा के लइ लिए, लइके रहें। बतावा ललका बहिनी, तू ही बतावा। भाई 4 दिन भवा उनके बियाह भए, हैं? ऐसे उनका करे के चाही? उनका हम बोलत ही बहिनी, तो हमारे मुँह पकड़त हैं, जिंकू के पापा जौन हमरे हैं, वही पतोहू के आगे। बतावा, हमार कौनो इज्जत है अब पतोहू के नजर में? पतोहू के आगे हमारे मुँह पकड़ ले हैं। अब काव बताई बड़की जिज्जी, पकड़े के तो नाय रहा बड़े जने के तोहार मुँहा, लेकिन अब पकड़िन लेहे तो का चली जाबू? तो काव करी बहिनी ललका, तू ही बतावा, अगर तू ही होतू हमरे जगह तो काव करतू तू? अब काव बताई तुहका बड़ी जिज्जी, ललका काव कइन सकत ही, जौन कइ सकत ही बड़की जिज्जी। ललका आई है तुहका लौटारे, हेरत बड़की जिज्जी कहाँ चली गई बताई नाय। अब ललका बहिनी, हमार केहू गलती वलती है नाय, बस उहे जौन सहरी पतोहिया लाए हैं, वही के जाती ई सब हुअत है। अरे यार, वही के जाती सब हुअत है, तो चला हम कह दियबै ओका कि साड़ी पहिने जैसे तू पहिनत हू। बस, अब खुशी है, अब चला लौट चला घरे। अब जिन बोला हो जिनको के पापा, जिन बोला। ओए सैतिया तोहार मुँह जरि गा रहा, हाँ? जब पतोहिया के एगो हमका डांटत रहे, हाँ? हमका बोलत रहे, हाँ? हमार गलती निकारत रहे, हाँ? अब हियाँ आवा है कहे, कहत है कि चला पतोहिया कह दिया, जैसे कहू वैसे पहिने, जैसे तू पहिनत हो। अरे यार, का बताई, अब तुमका थोड़ा तो भरोसा कर अपने जिंकू के पापा के ऊपर, आ। अब कौन भरोसा करी हम तोहरे ऊपर, बतावा? हुआँ हमार मुँह पकड़े है, कौन भरोसा करी? अरे जाए दे बड़ी जिज्जी, माफ कइ दिया बड़े जने का। अब कहत है ना, जैसे कहबू वैसे पतोहिया रहे। चला ठीक है ललका बहिनी, तोहरे कहे से एकदम जिंकू के पापा के हम माफ कइ दियत ही। और जिंकू के पापा अब सुन लिया तुहूँ, अगर पतोहू के आगे हमार मुँह पकड़ा तो जरि जाए, हमसे बुरा केहू होए ना। तो जान ले आपके घर छोड़ के जाबे तो लौट के चलब ना हम, और रहे अकेले। अरे यार, अब ना लेबे पक्ष, चला लौट चला बाबा तू। हाँ बड़की जिज्जी, अब ना कहिहैं बड़े जने, चला। चला ठीक है, अब की आखिरी बार हम तोरे ऊपर भरोसा करत ही जिंकू के पापा, ठीक है? और जब की जाब तो लौटावे अउबा हमका वापस करे, देखा जान ले हमसे बुरा केहू होए ना। अरे बड़े जने, देखे रहे पिछवा नहीं बड़की जिज्जी अउबे न करे, चली जाए कौनो वरिया का, अपने सब अगवा अगवा चला चला जाए, नहीं तो बड़की जिज्जी का अगवा कइ लिया। अरे ललका बहिनी, भरोसा करा अपने बड़की जिज्जी पे। अरे बड़की जिज्जी, भरोसा तो हइये है, चला।